हाँ, हाँ, हम वीरेंद्र बोलित बाटे। के हो तोहरे लोग? Police inspector? हाँ, का होई गे दादा, एफआईआर दर्ज करवाई आइस हमारी मेहररुआ हमरे खिलाफ। हमरे संघरी रहइ ना चाहती हमार रनिया। ए इंस्पेक्टर साहब, हमारी मेहररुआ जौनी है ना, तनिक भर पागल ही है, पागल ही। ओका सही गलत का समझ नाई बाटे। यही के नाते कहित बाटे, ओकर बात ही ना मानऊ। हाँ, खाली नहीं भर होशियार बाटे, बाकी सब बौराहा बहिनी लोग, भैया लोग, सब बौराहा बाटे। होशियारे दादा भाई हैं। लाओ, हमें दे दो मोबाइलवा, ए बीरेंद्री, हमें दे दो मोबाइलवा। अब देखा, हम बतुआई लीत बाटे पुलिस इंस्पेक्टर साहब से नीक कर। टेंशन ना लियो, एक बेरी बड़ा होई के हम पुलिस बन जाइबे। ओके बाद सबसे पहिला जवनी रही अपराधी तू ही रहबा हमरे जेली में। हाँ, तू ही हम पहिला अपराधी हम पकड़ब आ जेली में डारब, चक्की पिसवाई भले से हमारी बाप हुआ तक का। कुछ नाई, हमार लड़िका बोलत है। इंस्पेक्टर साहब, बतावा नाई गवा गए, काहे की त फोनवा लगाए हयो? आय, देखा, धुकुर धुकुर हमारी करेजवा करती है। हाँ, नहीं तो हमारी जनवा हमरे हलकिया में अटक गवा बाटे। बतावा तो, बतावा, प्रॉब्लम का है? हमारी मेहरारू कंप्लेन किही, हमारी माई कंप्लेन किही, या क्या और किही? इतना तो बताई दे इंस्पेक्टर साहब। अच्छा, हाँ, गिरधारी हमार भाई हुए। ठीक है, हाँ, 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 स्पीकर पे कई कह दियो, ताकि वनके हमरे बीच में, तोहरे बीच में कौनो राज ना रहे, इंस्पेक्टर साहब। हाँ, जौन बतुआए, तौन साफ साफ तो हमरे अम्मा से बतुआए सकत हो, नहीं तो फिर जानत ही ना, हमार बेटउआ इहे ठाड़ी है, 172 अब्बे जाके लगाई दी अपने महतरिया से, अपने ददियावा से, तो हमारी अम्मा, हमारी मेहरारू हमरे ऊपर भड़की हैं। हाँ, ठीक बाटे, हाँ, हाँ, दियो फोनवा, दियो, का हमसे बतुआए चाहत हो, मैं भा मोहानी सतुआ हम गरहा। हेलो, हाँ भैया। ए वीरेंद्र, वीरेंद्र, हमार भैया, हमार भैया आए कि हमें तू जेलिया में के निकाल लिया, हमार भैया निकाल लिया। यह तो बहुत सासत बात है। आज से पहले जेली में नाई गए, जेली का मजा आज लाई लिहा नीला। अरे हमार दादा, तनिक दया नाई है तोरे मेहरारू के अंदर, हमरे मेहरारू के अंदर, और हमरे बड़के भाई के मेहरारू के अंदर। माई अब्बू के त छोड़ी दिया, नहीं लोग कंप्लेन दर्ज किहा रही। अरे हमारे भैया, हमारे हालत ही डाउन भा, जल्दी से आवा, हमें निकाल लिया हमारे भैया। ऐसे रोए रोए ना बतुआ, तोहर बतिया का फरियाते ना, तू कहे का चाहत हो, कहे का चाहत हो? बोला, साफ साफ बोला। और हाँ, माई खिलाफ जाई के, बुआ खिलाफ जाई के, कुछ हमसे बोले ना करिए के, हम करब नाई। और खास कई का घर के जौन अम्मा के तीनों पतोहिया ही वंधन के खिलाफ, काहे कि अगर वंधन के खिलाफ ही जाबा त पूरा घर भर हमरे खिलाफ होई जाई। हमारी बेटउआ त जासूस बन के हमरे पीछे लाग बाटे। अगर तनिक का गलत कदम उठाइब त उ हमार गोड़वा तूरी। अब बिटिया बेटवा से का डराती बाटे हो? बिटिया बेटवा से डराए खातिर बेटवा बिटिया पैदा कई जाती बाटे का? हाँ? मने पिल्ला भरे के बाटा बिन 15 साल के नाई भा बाटे, वैसे तू डराते हो। तुहई का लागत है भैया? का लागत है? आज तू डराबो, बड़ा होई के बियाह शादी करी, ओकर मेहरारू आई, तुहई ना जुठे हाथे पूछी नाई। हाँ, तनिक भर वंधन के बात करा, साइड में दमदार बना, दमदार। हम जेलिया मई की छोड़ावा हमार बाबू। देखा भैया, स्पीकर पे हम फोन रखवाई दिए हन। ये हरियन से तो हमार फोनवा स्पीकर पे बाटे, और हरियन से पुलिस इंस्पेक्टर का। त तनिक भैया तू ना सोच समझ के बोले, अगर हम फंसेन त फिर जान जायो, जान भुलाई जा कि हमार गिरधारी नाम का कौनो भयो बाटे। हाँ, नहीं त पहिले से हमारी मेहरारू हमसे नाराज बा, मानते नाई है, केतना मनावे के कोशिश की है, आ तू है कि ऊपर से अंगुरी पे अंगुरी करे जाती बाटे हो। हाँ, काहे, काहे जय अगिया लाग रहा, घिया तुही त डारे रहे हो। पहिले से हम दू दू बिटिहनिन का लई आए रहे हन, तुहे कौन जरूरत है दूसरी मेहरारू का लावे का? अभी आए है त मजा चखाओ। तुहे त मालूम बाटे बुआ भड़की बाटी ऐसा ही थी, ऐसा ही तो ओकरे जैसे चुड़ैल लपटियानी है। अगर ओका तनिका भना की लागी, तनिका पता चला कि हम तुहे बचावे के बारे में सोचित है, जेलिया में की निकाले के बारे में सोचित है, त हमहू के मार पीट के जेल में पठाई दी। तुहे का लागत बाटे हम जेल में जा चाहित बाटे? हम ओखर में खाली खाली अपने मेहरारू का मनावे चाहित बाटे। ठीक बाटे, अब हमरे लगे फोन ना लगायो, लगाओ तो घर के गार्जियन के लगे फोन लगाओ, जैसे माई दादा होई गए, बड़का भैया होई गए, हम छुआटी बाटे नी। हाँ, अब ई ना कहो कि खोटी बाटे नी, बस ये अपने मेहरारू के ना खाली हम मनावे चाहित बाटे, मनावे, और कुछ नहीं करे चाहित बाटे। अब बहुत होई गा, रख दे फोनवा, नहीं कि अम्मा जा कह देबे कि तू ऐसा ऐसा बतुआते रहे हो, आ दादी से बताई देबे, जानी जाओ, फिर ओके बाद तोहर पिछवाड़ा साड़ी जाई। सुना, हमार बेटउआ कहा था पिछवाड़ा साड़ी जाई। अब साड़ी जाई का हुआ, साड़ी जाई का हुआ, उ नाई मालूम बाटे का, लेकिन हुई, उ जरूर हुई। काहे कि आजकल के ना घर के मनइवन के हम्मन से ज्यादा भरोसा लड़िकवन के बतियब बाटे। हमरे भरोसा के काबिल नाई रहि गएन घर वालेन के। त फिर थपने जतना दिन तुहें जेलिया में डारे का कही है बुआ, वतना दिन काट ले जेलिया में। और आई का जौन यहाँ झिनकनी फिनकनी, वका बइलाई दे घर से। तुहूँ खुश, हमहूँ खुश, मेहरारू खुश, माई खुश, दादा खुश, बुआ खुश, घरे भरे खुश, लड़किया पड़किया त और खुश। ठीक है, रखा, बाय बाय। अब जब परा बाटे ना दुविधा में, त हम्मे हेरत हैं, न लागत बाटे हम इनका मदद करे जाबे, ताकि हमारी मेहरारू हम्मे सार दे नीक कहे, हाँ, नहीं तब। ए बीरेंदरी, आजकल तू दादागिरी बहुत ज्यादा देखावे लाग है। जब अपने मम्मी से कहे ना, त पसुलिया टेढ़ कइ दिहे, तो आज जानी जाए। ये हमारी बेटा, हमारी हीरा, हमार मोती, पसुलिया पहिले टेढ़ रहत बाटा बेटा, पसुलिया सोझ कइ जाती है, सोझ ही। हाँ, त सोझ करिए त तोहर पसुलिया टूट जाई, टूट, जानी जाए। हाँ, नहीं तो हमसे तू लागव ना, हमरे मुँहे ना लागव ना, हमसे बोला तो बिल्कुल ना। तुम्हें तो लागत है इतने आसानी से हम माफ कर दे, बिल्कुल ही ना। हमारी बाप हो लेकिन नाम के लिए, काम के लिए नहीं। बड़ा होई जाब, जब पुलिस बनबी ना, कमाब रुपया, तोहरे हाथ पे एक्को रुपया नहीं रखब, जैसे तू हमरे अम्मा के नहीं दिए तेरे एक्को रुपया। मने दिया खवले हाली, यह दुई सलिया रुपया नाई दिया हन खाली अपने मेहरारू का, बाकी त रुपया दियतै रहन ना। अब जा बम्बई त कमाब त तुहुक रुपया देब अलग से, तोहर पॉकेट मनी। या बेटा रुका उताऊ। ई जौन तू करत बाटू अपन मनमानी ना, बस हमार मनसेधू कुछ ही दिन खातिर बाटे जेली में। जहिया हमार मनसेधू जेली से आए, वहिया हमरे दूनो परानी मिलके तोहारी परानी हरब परानी, जानी जायो। बहुत ज्यादा अपने आप के हम बनत बाटू, अपने दादा के घर समझे ही, दादा के घर। जैसे लागत यह प्रॉपर्टी, जवन घर दुआर बाटे, कुल तोहार ही हुए। लेकिन याद ही रखो, जितना घर दुआर रहत बाटे, मर्दन के नामे रहते, मेहरारून के नामे नहीं रहते। जहिया हमरे मर्द के नामे घर दुआरी भए, वहिया बेच बाच के हमहू, हमारी मर्द, हमार लड़िका चली जाबे यहाँ से, बहुत दूर चली जाबे। तो लगन के ना नजर में नहीं बा कब जिंदगी में। हमें छोड़ दे, इन भलाई बाटे। तुम्हें का लागत है, आ? सोनपुरवा का जेल इतना कमजोर बाटे? अरे कमजोर हुआ चाहे ना हुआ, लेकिन हमारे मर्द दो चार दिन में नहीं करी यहाँ जेलिया से। फिर देखित बाटे तोहारी का हुए वाला बाटे। ललकना, मारी मारी का तुम्हें लाल पियर हरियर न किहन न त हमारा नाव झिनकना नाई। आओ बुआवा, मने हमरे मनसेधू बोलाए रहे कि आया, अब यंदन का सबक सिखाया त मैं आई का नानी हमरे ही निकल किया घाटा। तनन का त मुनाफा भवारिया मुनाफा। तुहे का लागत बाटे हमरे तीन जनी हैं, हमरे सास के लइका चार जनी हैं, हमरे दुई ठू नंद होती त रहते नहीं हमरे छह जनी। लेकिन नाई, हाँ, जौन ही हमारी छोटकी नंदिया है ऊ होती त तोहार सिट्टी पिट्टी गुल्ले रहा। ऊ हई नहीं कहब त। ओकरे इतना गुस्सा बाटे ना कि अबली तुहे लतियाई देती, लतियाई, लतवन मुको निकाली के बहाई देती। लेकिन कौनो बात नहीं, अबहिन बुआ तुहे सताई, अब हमरे सताई। जब तक तू यहाँ से भागी न जाइबू, तब तक तुहे पीट, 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 पीट दूसरवा से मार खवाई। तोरे लोग अत्याचार करत हो, खाली, खाली अत्याचार। हाँ, अपना तो थरिया भर भर खात बाटू, तुहे का लागत हमरे भूख नहीं लाग, हमरे मर्द के भूख नहीं लाग, हमरे लड़िका के भूख नहीं लाग। जब से हमारे मर्द जेली में रहा, तब से भूखे पियासे है, टेंशन बाटे हम। आई जानी ललकी बाटी ललकी, थुथु नहीं है, या का का टेंशन बाटे, एकर मर्द जेली में बाटे, त टर मारी का सुतती है, टर मारी का खाती है, जैसे लागत कौनो परवाह नहीं है। खान फिकर त हइया नहीं है तनिका, कि मने जौने सहरिया सात फेरा लिहा रही, कसम खाए रही सात जन्म रहे का, ऊ जेली में चला गया बेचारा, अब का छड़ावत ही नहीं है। आज न जाना ये आंगन के है, उहे वाली बात आई। तुम्हें का लागत है? का लागत है कि हमरा घरा भर बेवकूफ है, खाली तू ही बम्बई से आई है, तो तू होशियार बाटू, चापटर बाटू, लेकिन नाही, इंग्लिश मीडियम में पढ़ी के बाटा, इंग्लिश मीडियम में। हाँ, ABCD, AFD। तोरे घर के लड़िकन के इतना घमंड बाटे, तन्हन के इतना घमंड है, का लागत है? तन्हन के घमंड चूरी चूरी नाई होई का? भगवान के घरे दियरी बाटे, अंधियरी नाई बाटे। उहे तो हमहू अगोरती रहेन। अगोरत अगोरत जब थकी गा हन, तब हुआ वाली है बाटी एक्शन। जानियो, हमहू इहे सोचत रहन भगवान के घरे दियर बाटे, अंधियरी नाई बाटे, लेकिन भगवान के घरे बहुत ज्यादा ही दियर होई गए। उ तो कहा भगवान बुआ का भेज दिही, अब बुआ के दिमागवा में पता नहीं का बा कि तोहरे लोगन का सिट्टी पिट्टी गुली कई दिही है बुआ। हम उनका बहुत बहुत आभारी बाटे। क्या है हो, ये नरतया के जुटी भई है, हम बचाई ले दादा। ए ललका भौजी, ललका भौजी, हाँ, गिरधारी भैया हमरे लगे फोन लगवाए रहे हैं। ना तोहरे यकीन होई, विश्वास होई ना, त तनिक पुलिस इंस्पेक्टर साहब के लगे अम्मा से कहि दिया कि बात कहि के पूछ ली हैं फोन लगाई का कि वो हमरे लगा फोनवा काहे लगाए रहे, कहत रहे, "भैया हमार ते हम्मे आए के रिहा करवाई दे।" त तू का कह्यो? का कहियो, माभा मोहारी सतुआ में गरहा, हैं? कि आइत बाटा भैया, आइत बाटे, आई का तुहे निकाली थे जेलिया मई के। अरे नाही, नाही, हम तोहरे लोगन के खिलाफ ही नाही जाए सकी थी। हमें मालूम बाटे ना कि तोहरे लोगन के निगहिया में अबहिन हम गुनहगार ही बाट्यानी। हमें इतने आसानी से माफी नाही मिले वाला बाटे। काश, काश हमहू के आपन जवन बाटे गलती, वका पश्चाताप करे के मौका मिलत त बड़ा नीक रहत। ये दादा, बड़े आई हैं। इतना दिन से तो ये बड़का पश्चाताप करत हैं बहिनी लोग, भैया लोग, पश्चाताप ही करी हैं। बहिनी लोग, भैया लोग, महतारी बेटवा डील करब त बड़ा मुश्किल होइ जाती हमरे लिए। यक्कै ठो हमरे बेटवा बाटे, सोचा अगर दुई ठो तीन ठो होतिन त हम लतिया लतिया रोज मरतिन, अच्छा खूब मारतिन। बुरी नहीं लागित बाटे का? हाँ? टांग हम जात बाटे। डिड्डिया ऐसी बाटे ना, हड्डी पसली टूटी जाई जाने, हाथ से का हड्डी उखरी जाई जाने, हम टांगे हैं। अरे टेंशन ना लियो, ऐसा नाई घी लगा लगा तरीका खवावती बाटी रोटी। इतना कमजोर हम नाई है, यानी दाल भात खाई थी बाटे, रोटी खाई थी है, दाली में घी डारी के रोटी खवावती बाटी, कहूँ रोटी में घी लगा खवावती बाटी। ताकतिया हमरा बाटे, भले तोन परसवा नाई खाए रहन हम ठंडिया में। तुम्हें जाए चाहे खेते, काम काज देखे चाहे खेते का, लेकिन तू आए हो कि हम्मे टांगे है, कौने नाते हम्मे टांगे है? हैं? कौने के नाते हम्मे टांगे हो? कहाँ लेके जाते बाटे? कहूँ पोखरा ताल में लेके जाते बाटे फेंके? पनिया तो नहीं अभी दई बरसते हैं। अभी पोखरा ताल सुखान हुए, जब भरी जाई ना तो ले जाके अपने मन का इच्छा पूरा किहो। अभी हम उतारो, हम चल लेब, हमरे हाथ गोड़े में नहीं चोट लागी है। चले तो तू लियाबू हमारी रनिया, हमारी अर्धांगिनिया, लेकिन हम चाहित बाटे कि तू देखो कि तोहारी मरद तुमसे कितना प्यार करेले। हाँ, नहीं तब ऐसा इरु गैरु नत्थु खैरू घतन थोड़ी ना कि तुम्हें छोड़ के हम दूसरे मेहरारू लगे जाई। नहीं हमार रनिया, ई हमरिया नसीब मा नाई बाट। का कहे हम नसीब मा नाई बाटे? अरे, उ गलती से मुँह से निकरी गए। मतलब, हमरे दिल दिमाग में दूसर कौनो मेहरारू नाई बाई। खाली हमरे दिल दिमाग में हमारी मोटकी बसली बाई मोटकी। भले बाई हमारी मोटकी मोट, लेकिन हम्मे लागती बाटी प्यारी और दुलारी, ओ मेरी प्यारी मोटकी, हाँ सबसे न्यारी मोटकी, प्यारी प्यारी मोटकी, हाँ मेरी प्यारी मोटकी। अरे दादा, सब जने के जब होई गया हुआ बहसबाजी खतम, तो हमहू के बचाई लिया, हमारी बरवा उखारती है, जरती है हमसे, जरती, देखती है हमरे दू दू चुरकी बाटे, इन्हन के दूनो चुरकी हमरे एक चुरकी के बराबर नहीं बाटे। यही के नाते ना सोचते हैं कि बरवा उखारी के झगड़ा कइली झगड़ा। अरे दादा, हमरे जौन बूढ़ा का धमकावत रही ना, यही के नाते हम तुम्हें मारी थी है। अरे तोहरे जैसन इंसान मार खाए लायक ही बाटे। तुहे का लागत बाटे इतने आसानी से जाए देबे? ना, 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 हमारा नाव ललका बाटे। पटक, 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 तब तक मारब जब तक हमरे सास से माफी ना मांग लियो जाई। वाह, जवन हम अपने जिंदगी में नहीं कर पाए नी, तवन ये निकल वग करत हैं आज। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। लागत बाटे अब हमरो जाए के टाइम होइ गया है। ऐसा मारी मार सबके सबक सिखावो, आ जेल में पठाई दे जे गलती रहे। हाँ, आखिर कानून बना काहे की तब बाटे? हाँ, अपने आगे जवन होती बाटे अंधेरी ना देखो ना। हे काकी, काकी, सलोनी कहाँ है काकी? हमरा जाइत बाटे खेले। लागत है बगीचवा में ना ककुनारी गिरत है काकी, जाई बीन लाई। नहीं, नहीं, जाओ ना, कहूँ घाम बाटा त ना पिया जी, लू लगी जाए तो उठाओ। या काकी, तू गुस्सा में बाटी, हमहू गुस्सा में बाटन। यही के नाते हम चाहित बाटा सलोनी के लइका तनिक भर खेल वाले ली। हाँ, खेले के बाटा त घर ही खेला, बाहरे नहीं जाए के जरूरत है। तुम्हें का लागत बाटा, तुम जेल में पठावे चाही कि नहीं? ये हमार रानी, हम तोहार बाती मानी ते हमें जेल में पठाई दियो, चाहे कावा बोलत बाटे वहाँ का पागल खाना, वहाँ पठाई दियो। हम तोहरे आदेश पर चलिबा, जहाँ पठाइबो वहाँ जाबा। जतना शरीफ सज्जन बनाऊ ना, तुम्हें का लागत बाटे हमें नहीं मालूम कौनी किस्म का इंसान है। देखा, हमरे आगे शरीफ सज्जन बने का कोशिश ही ना की हो, कायदे में रहबो त फायदे में रहबो। देखत बाटी भैया भौजी के प्यारी, भैया गोदी उठावत हैं, तोहारी हम हथवा पकड़े के कोशिश करत हन, झटक के हो भागत है जैसे लागत बाटे हम केतना गन्हौरा हन, गन्हौरा। हाँ, तू गन्हौरा हो, तू तन से गन्हौरा नहीं हो, लेकिन मन से गन्हौरा है यो। तनिक भर ना कायदे में रहबो त फायदे में रहबो, नहीं तो जवन हलतिया करवाए है यानी तोहरे बड़के भयवा के, तोहरा करवाए सकी त बउआ खात है। एक बेरी जब बुआ से बतुआने नी कि तू हूँ ऐसा बाटे जैसे गिरधारी रहे, तो फिर याद ही रखे, याद। जेली खाना हुई तोहरे नसीबी में, काहे कि तू कमी निकारे हो अपने बीवी में। का जनी काहे झिनकुआ के पापा तू टांगे हो तो हमें डरिए लागत है। ऐसन डर लागत कि कहूँ उठा उठा के पटक देबो ना, त पसली वसली हमार टूट जाई। हाँ। अब आगी पगली, हम तोका पटकब काहे? ते हमारी मेहरारू होस, मेहरारू। मेहरारू, मेहरारू त करत बाटे, जौन छोड़ दिया था, छोड़। अगर छोड़ दिया बाब ना, गिरब घाप से। हाँ, नहीं तो बड़ा जांगर होई गया तोहरे, तू हम्मे उठावत हो, हम्मे। धान बैठावे के चाही, धान बैठावे छोड़ के आइन है हम्मे उठावे। अरे त पानी के पंपिंग सेट लागी बाटे, पानी चलत है खेते मा, कउनो बात ही नाहीं है, ते टेंशन लिए ना, हम तोका गिराइब नाहीं। हाँ, बाबूजी त खेतवे में बाटे ना, बिनंदरवो ग बाटे खेते। अरे लेवा वेवा होई जाई, बिया उआ कटके होई जाई, तब त खेत बैठी कि अपने आप ऐसे खेतवा बैठ जाई? हाँ, मेहनत नाहीं लागी, करे वरे के नाहीं कुछ परी। जा ये हमार रनिया, तुहूँ हयू, हाँ, जानी क अनजानी बनत है, नासमझ होती रही बिल्कुल, लय एकदम आए। अच्छा, बाती के बतंगड़ी ना बनावा, ले चला हम खटिया पर रख दे दादा, लेके चला। हमारे डरिया लागत है कि जहाँ गिरे नहीं हम ना, वहाँ डबल ही डबल ही हमारे भुभुन फूटी। एक बेरी तब फुटबई किया है, दोबारा फूटी जाई। काहे कि तोहरे ऊपर ही हमें रद्दी भर भरोसा नहीं बाटे। अब हमरे पे ना भरोसा करबू त केकर भरोसा करबू? केकर अब करबू ये हमार रनिया? तुहैं हमरे ही भरोसा करे के परी, हम तुहैं नाई गिराइब, टेंशन लियउ ना। अच्छा, जौनी मेर के तोहारी हरकत ही बाटे ना, ऊपरे वाला जानत है तू हमें गिरइबो कि नाई। बार बार हथवा छोड़ छोड़ तू इशारा करत बाटे। तुहैं का लागत है हमें मालूम नाई? मालूम का? तू हमें यहीं पटके चाहत बाटे और कुछ नाई। के जाने हमें मारे के कोशिश करा, मारे वारे के बाद दूसर बियाह कराओ। हाँ, वैसे ही परेशान होई गए होबो, हमारी मेहररुआ त मोटी है, मोटी है। मोट मोट सुनत सुनत तोहर दिमाग खराब होई गए होई। यही के नाते तू सोचत होबो, अब ऐसे पीछा छोड़ावे की बाटे, मारे गरियाई का। मार दिया, मारी, हम तोहरे हवाले। आज तू हमें मारी दिया, आज हम कुछ बोलबा ही ना करब। हाँ, नहीं तो बोलब अगर ना, तो हम मोटका नाई। अरे बिल्कुल टेंशन ना लियो, हम तुहैं मारब नाई, मारब हम तुहैं, तू परेशान ना हो बिल्कुल। हमार रानी, तुहैं हम बनाई के रखब रानी, ना कि नौकरानी। देखत ह बिरेंद्रवा का हाल होते है, देखत ह गिरधरिया का हाल होते है। तुहैं का लगते हम बौरहा हैं, पागल हैं? उमर हमार होई गए, एकर मतलब ई ना है कि हम बौरहा होई गए हैं। हाँ, ओनन का तो दूसर मेहरारू लाई, ताकि इहूँ ओर से हाथ धोई, उहूँ ओर से हाथ धोई। माई त मरबा करे, दादा मारे, मेहरारू त लतवा ने मुकवा निकारे। ये हमारी मेहरारू, हमहू पागल नाई हैं, हम बनवारी पागल नाई हई। यही तू आराम करब ना, अजय आराम तू कइ लिहा तो हमें बोला, हम तोहरे लिए जाइत बाटे, नमकीन लावे, चाय लावे, समोसा लावे, ठीक बाटे? तो जाते नहीं, अब काहे ई ठाड़ बाटे हो? हैं? ई ठाड़ी रहबा, ठाड़े ठाड़े हमें चाय मिल जाई पिए का? सुबेरे सुबेरे तोहरे लोग ने चाय देता ना पानी देता। अरे हमारा हाथ एक बार सही सलामत होई जाई ना, हम लइका पी लिया बाई। सुनावा ना, हमार रानी, हमें मालूम बाटे तोहार तबीयत खराब बाटे। अरे गलती के करी है? हमरे बुआ क गलती बाटे। वह तो हमसे कहिया लगी है ना, तो हम उन्हें साफै साफै ना फटकार देबै। हमरे मेहरारू के मारे क उनका हिम्मत कैसे है? बुआ हो तो बुआ बन के रही हैं। हाँ, ढेरी ना कहूँ का महारानी बने के कोशिश ना करी हैं। चला, अब ऐसन मनई के समझावे कौनो फायदा नाई बाटे ना, जानती बाटी कौन मेर का लहड़ी हैं। ठीक बाटे, हम जाई थे तोहरे लिए लेके आई थे कुछ खाए पिए वाला, तू यहीं बैठी रहो। और हाँ, अब की साइत में तू धान ना बैठावे जायो, हम संभाल लेब, बैठाई लेबे, लेबुआ उआ कराई लेबे, पनियो चलवाई लेबे, कुल कई देबे, बियाहो काट लेबे, अकेले हम अब की कुल कई लेबे। हमारी मेहरारू अब की साइत में आराम करी है, आराम खाली। अगर इका कुछ बोली, तो वो हमसे आई है, निपटी है। हम देख लेबे, एक एक कई के सबके देख लेबे। हाँ, ला, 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 एक सजनी है मेरी, जो सजती ही नहीं, कोई मारे तो उससे बचती ही नहीं। हे, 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 ला, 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 ला। दखिनाही, ए दखिनाही, कहाँ है रे दखिनाही? इहाँ बाटन बड़े जने, का भाई? हाँ? माथा मोहानी सतुआम गरहा, आज तू हम्मा का घेरत बाटियो? ए देखा बहिनी, इहाँ बाटन नला पे, आओ नला पे पूछा जौन पूछा उछे को जाना, इतना हमरे पास टाइम ना है कि तोहरे लगे आई, हमें बर्तन माजे के बाटे, बहिन बर्तन। देख है, नमकिनिया लइलिहन, खड़िया लइलिहन, लेकिन चहिया हेरत रहन, कहूँ मिलबा ना किहा चौकवा में। चहिया का की हेरे दखिनाही, कुल पी उई के खतम कइ दियो का? आय, सोख लियो नानी लोग, तोहरे लोग, सोख लियो। मने हमारी मेहररुआ बाकी है, बहिनु पिए हुए नाई है, चाय हुआ है, भूखा बाटी, आ तोहरे लोग का करती बाटी, ओका दिए के बजाय अकेले अकेले पी के खतम कइ देती बाटी। अरे दादा, बड़े जने अतना मोहाते हो जीजी का, खारी लिहा बाटे, नमकीन लिहा बाटे, त चहिया खरीद लिहा हुआ क्या? अरे जवन घरा नाई मिलत है तवन तो खरीद लिहन, चलो कौनो बात नाई। लेकिन एक बात बताई दे तोहरे लोग, हाँ, चहिया त घर बनाई सकती है, दूधवा त घरहीं रहती बाटे, गइया दूध देती है, भैंसिया दूध देती है, लेकिन तोहरे लोग हमरे मेहरारू खातिर चाह नाहीं बनाइउ। हाँ, अब यही फटी जा फटी हम बम घतनी। ज्वालामुखी हमरे अंदर मा फूटती बाटे, गुस्सा के मारे हमार खुनवा खल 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 पाखती बाटे, तोहरे लोगन के कारण। बोला चहिया कहाँ बाटे, कहाँ बाटे? पी लियो तोहरे लोग, सोख लियो, खतम कइ दिहो। हाँ, तोहरे लोग सरबखिन तो होबे करो। अइसन मेर का जवनी है हमरे घर के मेहरारू है ना, अपना खाई लेती हैं, दूसरवा का भुलाई जाती हैं। अइसन चली नाहीं हमरे घरे। हम नाहीं बोली था, नाहीं बोली था, काहे कि मटकी जवनी आपन बहिन, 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 बहिन वट्टे रहती बाटी, लेकिन एकर ई मतलब नाहीं हम बोलबइ नाहीं करब। बोलब, आ एतना बोलब, एतना बोलब, एतना बोलब ना कि हमारी मुख बंद नाहीं होई, जान जाई। अरे बड़े जाने, गलती होई गए, जिज्जी खातिर चहिया नाहीं निकालेन। हमें लाग जिज्जी तबीयत खराब है तो फल फूल खाइए, चाह वाह थोड़ी ना पीहैं। ई थोड़ी ना मालूम रखी हमार जिज्जी चाह पीहैं। लेकिन कौनो बात नहीं बड़े जाने, हम बनाए दीत बाटे ना फिर से चहिया। बनाई देबू, बनावत अब 10 घंटा लगइबू, 10 घंटा तोहरे लोगन चाह बनावत लगइबू। अब 10 घंटा बाद ही हम अपने मोटकी चाह ले जाए के देबै, तौलिक बेचारी चकराई जब बेहोश होइ जाई, हैं, भूखे पियासे रही। अबहीं तू बर्तन मजबू, ओके बाद लई जाबू, खाना बनइबू, चाह बनइबू, तोहरे लोगिन ना अपने आप के हम बनत ही। अरे तो नाहीं टाइम मिलत बाटे, खेतवा काम बाटे, घरहू काम बाटे, का का करे मनई, हैं? मनई के हाथ में का बाटे? दुई हाथ से केतना काव कई ढारी। अब जादू शक्ति तो है नहीं, 10-12 हाथ तो हमरे है नहीं कि पारी पारी एक एक हाथ कुल कमवा कई लेब। अरे अब कहि दिया कि बहाना बनावे के चाहित बाटे हम, हेरत है एक से एक बहाना मिली जाए ताकि बची जाई, बची। चहिया नाई दिहान बड़की जीजी के अपने। जाइत बाटे मटकवा से कहित बाटे, बहुत तत्ते करे रहती है ललकी ललकी दखिनैया दखिनैया ना। देख बनहरे चाह बनाई के आड़े आड़े पी गई, तोका पूछी नाई। का भइगा बड़े जने? हे बड़े जने, बहुत ज्यादा रुआब मा लागत बाटे। जसान बाटा का बड़े जने? एतना गुस्सा दादा, आज तोहरे कपारी पे एतना गुस्सा काहे झलकती बाटे? हमार जीजी कुछ बोली है का? लागत है हमार जीजी कुछ बोली है ददई। हा, हा। ए बड़े जने, टेंशन न ले, हम जीजी का समझाई देबै। बड़ी आई है जीजी का समझावे। ए हमरे भाई का मेहरारू लोगे, तोहरे लोग कान खोल के बतिया हमारे सुनि लियो। माई दादा के बाद हमारी मेहररुआ घरी का मुखिया ही, हम नाई है यानी। तो हमरे मेहररुआ खाना पानी चाही, अगर ओकर तबियतिया खराब हो, बनाए नहीं पावती है तो। नाई तो वैसा बेचारी चूल्हिया के दती रहती है, हर वखत चूल्ही बैठी रही, हर वखत, हर वखत। हाँ, कबो केहू के डिमांड पूरा करी, पनीर का तरकारी पूड़ी बनाई, कबो छोला भटूरा बनाई, त कबो कुछ बनाई, त कबो कुछ बनाई। जब नीक सूख रहती है, तोहरो लोग मजा लिया, मैं आगे रहती है, बनुआ बनुआ नीक नीक खाती बाटू। लेकिन आज जब ओकर तबियत खराब बाटे, चाह एक कप बना के नाई देती बाटी, पूछती नाई है टाइम टाइम पे। तोहरे लोग आखिर कौने किस्म का इंसान हो? मतलबी तो नाई होती रही, मतलबी, मतलब पे त दुनिया है दादा। हम तो पहिले से मटकिस कहती रहेन, क्या हित नाई है, लेकिन उहै कहे नाई, हमार ललकी दखिनहिया यहाँ से नाई है। अरे बड़े जने सवेरे सवेरे खेते चली गए रहन, बिया काटे आए हन, आराम किहे हन, चाय पानी पी के। हमें थोड़ी ना मालूम रहा कि हमार जीजी चहिया नाई पिए ही। जब मालूम होता तो हम चहिया नाई पीतन, अपने जीजी का दई देते। हाँ बड़े जने, हमहू भुलाई गएन। कौनो बात ही नहीं बड़े जने, आज भुलाई गए, चहिया ना दिया पियक त नमकीनिया दई दे चबाई लिए। और यहाँ खानवा तो बना बाटे, खानवा दई दियो ना। खाना बना बाटे, कौनी बार खाना बना बाटे? गहन चौकवा दिया क्या है, कुछ बाटे नाई चौकवा में। अब तुम्हें का लागत है, हम चूल्हे छोड़ के खाना हमरे खेते भाग जाई? खानवा रखा बाटे, घर में खानवा रखा बाटे, त जाए के दई दियो निकारी के। ई जवन बर्तनवा लाए बाटे नी माजे, कौनो जरूरी है कि खानवा खाए पोछ के तब लाहन बर्तनवा माजे? नाही, वह नाश्ता पानी जवन सब किहे रहा, वो बर्तनवा हुए, कहन धोए धाई के रख ली, नहीं तो अब धान बैठावे चली जाबे, त थकी हारी अइबे वहाँ से, न केउ बनाई के दिए वाला, आ न केउ बर्तन माजे वाला। यही के नाते कहन कई धई के जाई। हाँ, तोहरे लोग बस बहाना बनावे चाहत हो। मेन बात त ई बाटे कि तोहरे हयव काम चुअरी, जंगर चुअरी हवरे, जंगर चुअरी। चाहती नाई है कि तोहनी का देही का पानी हिलाए। हाँ। का भरे बनवरिया, केकरा देही के पानी नाई हिलाती? का है का झिनकुआ के पापा, यहाँ चिल्लात है, वहाँ तक सुना दे बाटे। कहित है ना हमेशा ना लड़ा करव, ना लड़ा करव। काहे लड़त है? कैसा तू लड़त है? कौनो बात नाई जीजी, हमन से लड़त नाई है बड़े जने। बस आई ना बतावत हैं कि हमरे चहिया नाई बचाइन तुहाँ खाती। यही के नाते तनी भर गुस्सा आई गा है। आ गुस्सा हुआ बे तनी भर जीजी जरूरिया बाटे, काहे कि हमरे चहिया तुहे नाई दियन जीजी, हमरे हइया हन गुनाहगार। आ जाए दे एक कप चाह खाती तोहरा लोग यो महाभारत घर में छेड़े हयो। युद्ध करबो युद्ध का। ए मटकी, बात यह एक कप चाह का नाई है, बात यह ई परत बाटे, जब ते नीक सूख रहते तो बनाए बनाए सबका हेर हेर खवावत पियावत है, लेकिन आज जब तो तबियतिया खराब भा बाटे, मार दिया यू टुआ, त आज इनके लोग तोका पूछत ही नाहीं, हम दियखी है, हुए टाइम दियख है। अब न तोरे अखिया खुली त कब खुली? हमारे अखिया पहिले से सूजा है, करियानी है, का खुली? देखा भगवान चाहिए त ठिकाई जाई, नाहीं त अन्हराई जाब, अउरी का। हे बेटा हे, झुझानी ना करब घरा में, हाँ? मर्दी मर्दा होई के तू घर में लड़त बाटे हो, मेहरारू फेल किया बाटे हो, सुने वाले का कहिए टोला परवेसी, कहिए देखा दादा घर का मनइवा केतना अललात है, चिल्लात है, नट्टी फारत है, हैं नहीं तब। अरे हमारा कुछ बाटे इज्जत उज्जत गौवा मा, ना नीलामी करब ऐसा। ये अम्मा तोरी इज्जत का तेल लियवे, जाने हम नाई कहित बाटे तोरी इज्जत नाई है गौवा मा, लेकिन यन्हन के नाते हमारी मेहररुआ तो भूखे रही, पता नाई केतना टाइम तक भूखे रही। आखिर तोका चाही का, बताओ तो, का चाही तो? हमरे मेहररुआ के चाह चाही, हम देख खरीद लाहन, खारी खरीद लाहन, नमकीन, त चहिया नाई रही त ई दूनो कैसे खाई पी हमार मेहररुआ? दही चुरू के पुताऊ, बस यही इतने बातें खातिर तू महाभारत घर में छोड़े है? छोड़े नाई है सासू अम्मा, छेड़े हैं। चहिया तो होई रे, एक कप चहिया तो हम बनाई देब, एक कप चाह। जाने का पतोहियन साग बाजत बाटे, बेचारी त दिनों भरी घर काम करती हैं, रतिया भर करती हैं, बारहों करती हैं, दिन भरी काम। यूं करे, यूं करे, कह कह के बेचारी परेशान ही है। तू है कौन ठुल्लऊ, बैठा बैठा खात है, पदुरात है। वाह अम्मा वाह, हम नाई गए रहन लियावा करावा, हम नाई गए रहन पानी चलावा, हम नाई पाइप बटोरी था फैलाई था है। हाँ, हम नाई बिया काटी था, हम नाई धान बैठाई था, खाली तोर पतोहिया तक कुल करत ही। चल ते वहाँ करत है, कौनो बातें नहीं करत है, घर का मरद होस करत है, लेकिन ये अनहरा तो करत ही बेचारी, अनहरन का तो नाव जिक्र हुआ के चाही। बेचारी जानती बाटे, ना खाती है ना पियत है, सुबेरवा चली जाती बाटी बिया उखारे। हाँ, जे रहत बाटे घरे बनाई देता चाह पानी, आए के पी ली हैं घूट, ओके बाद फिर चली जाई हैं। तुम्हें का लागत बाटे, का लागत बाटे? तोहरे घरन सब बैठ बैठ खाली खियात बाटे। हम खियाइत बाटे। हाँ, नहीं, नहीं, नीक बाटे अम्मा, हम खियाइत बाटे। हाँ, तब का, एक कप चाह बनइबा त तू खियाई जाबा, त तू खियात बाटे हो। ये बेटा, तनिक भरी ना अकल बुद्धि से काम लियो। अकलिया लगइबा ना, तबे आगे बढ़ पाइबा। नहीं सही से जुझान कई के, जुझान कई के, बस जिंदगी खत्म ही है। ठीक बाटे, जब तोहरे लोग ना चाय पानी बनइबू ना, त एक काम कर, हम्मे हमरे मेहरारू का बाँट दियो। जब हम्मे चाह बनावे के परी, हमरे मेहरारू के चाह बनावे के परी, त हमरे अलग होई के चाह बनाइब, खाब, पियब। हाँ, नहीं तो। का बात करत है झिनकू के पापा, एक कप चाह खातिर इतना बड़ा तमाशा? या मटकी, एक कप चाह के बात यहाँ नाई परत है, यहाँ परत है इज्जत के बात। हाँ, यहाँ परत बाटे ना कि किया केतना केका मानत जानत है, ते तो मानत जानत है, चल कउनो बात ही नाई, लेकिन ये अनहरौ तोका मानत ही नाई मानत ही, तोका ना खाक ही बराबर न जोड़त ही। खाक ही नाई होत है, रद्दी होत ही बात। हाँ, उहै अम्मा चाहे जवन समझ बूझ, जवने समझ ले, लेकिन बतिया त हम जवन कहे चाहित बाटे उहो बुझबे ना। हाँ, ठीक बाटे, तू समझदार हो, तोहरी मेहरारू समझदार ही, बाकी सब बौरहा है। चला, हम बनाई दीत बाटे चहिया, अब तमाशा ना करब घरा में। चला पतोह रानी, चला, चला बनाई दीत बाटे चहिया, और यहाँ से काई कई दीत बाटे तोहरे अखिया के, चला। अरे महाराज, कहा तो हथवा जोड़ ली तोहरे अगवा, चला जाओ अब। हाय, गलतिया हमरा है, अब होई गए अब की गलतिया, आगे से नाई होई, आगे जब चाह बनइबा तो सबसे पहिले जिज्जी का पूछब जन। हाँ, हमहू पिए बैठब तो जिज्जी का पूछ लेबै, अमी ना ऐसा अखिया निकाल के हमन के डरुआवे, डराई जाइबा हमरे। हाँ, तो यह तोहरे लोगन का लास्ट मौका हुआ है। अगर हमरे मेहरारू के ना अब किस नजरअंदाज किहू फिर से, तब बाट वाट के हमहू हमारी मेहरारू होई जाबी अलग, फिर तोहरे लोगी ना रहे वाला अलग। हमरे मेहरारू से कौनो रखे ना मतलब। ई कवन मेर का मनई हुआ चाचा, कवन मेर के आए के भाषण दई गए। अबहिन गए नाई है ने, अबहिन यही है यानी मुनुर मुनुर भले बोलत यह सुनात है यहाँ तक के। जब ढेरी चापलूसी करबू ना तो जानी जायू। चापलूसी केकर करत बाटे बड़े जने? अरे मतलब जब पीठ पीछे बुराई करबू ना त हमहू कम नाई हन केहू से। आज छोड़ दिया हन लेकिन आगे छोड़ा भी नाई त तनिक भरी ना हमार बतिया गांठ बांध लिहा। मजबूत त बाटे। हाँ, बहिनी जवन हम सोचत रहन ना, तवन होई जाई लागत बाटे। इतना मजबूत पेड़ है, केउ उखाड़ उखाड़ नहीं पाई, और ना केउ छूट पाई। यहाँ अगर मनई के बांध दिया त। ये बहिनी लोग, भैया लोग, बड़ा पुरान पेड़ है। हाँ, छिनगावत गइन, छिनगावत गइन, मोटान तब नाई, लेकिन पतरई बाटे, कितना मोटाबई करी। दसन साल के होई गई पेड़वा। हाँ, सोझा दुआरिया पे लाग कान काकर के पेड़वा लगाई दिहे रहीन। छहाए खातिर हमार भैया लगाए रहीन होई हैं, लेकिन देखा, छहाए के जगह ही पई ऊपरे भागत जाती बाटे, ऊपरे। आइत बाटे, आइत बाटे, हाँ, कुछ टाइम में लौट के आइत बाटे, लेकिन अगर हमरे मेहरारू कब की खा भी ना दिहो तोहरे लोग, त देख ली हम का करबै। हाँ, नहीं त। कहाँ जाती बाटे रे बौखियानी? आ? ए बनवारी, बनवारी बेटा, कहाँ जाती बाटे हमार भतीजा? जा हमार बुआ, तोहरा ही नाते कुल होत बाटे, तोहरा ही नाते। अगर तू होती नाई ना, त आज यस होता ही नाई, जस होत बाटे। होत है, का होत बाटे? अरे सही से बतइबो तब तो हम समझब, हाँ? ई मुहावरा जौन बुझावत बाटो ना, जाइके अपने माई के लगे बुझायो। तोहरे बुआ होई हम, तोहरे माई नाई, जानो? नहीं त है मुहावरा बुझावे। ए बुआ, अब ढेरी ना होशियार बने के कोशिश ना करो। हमरे मेहररुआ के मारि के जौन सुताई दिहु, अखिया वखिया करियाई गा है। अगर कानी होइ जाई हमारे मेहररुआ, त इहा गौवा भर कहि के वका चिढ़इहैं, कानी, कानी, मोटकी कानी। हाँ, नहीं तो बुआ हो, जैसे हमरे मेहररुआ के ना मारि के तू किहा बाटू आँख वाँख करिया, वैसे दुआ करो, प्रार्थना करो भगवान से कि जल्दी से हमारे मेहररुआ ठिकाए जाए, ना तुम्हें जिंदगी में हम बुआ नाई कह पाई। ना कहा बुआ, तोहरे बुआ कहे बगैर हम परी हयन का? हमरे भयवा के आठ लड़के हैं, आठी मइकी सात त बुआ कहबा करिहैं, एक मिला नाई कही। चला कौनो बात ही नहीं, तू बुआ कहबा ही ना करब हम्मै, जानो? अब जाओ अपने राही जाओ, जहाँ जाती रहो ना तू वहीं जाओ। हमरे मुँह जे लगबा त पटक के यहीं मारब। अबहीं त मेहररुआ की आँख वाँख करिया भा बाटे, अब की तोहार होई। ऐसे तोहार मेहररुआ कहत रही, "हे बुआ, अब मरबू, हमें मरबू।" जब उ खुद कहत रही, "बुआ, हमें मरबू," तो हम मारे। ये न हमारी गलती बाटे, न केहू गलती बाटे। गलती बाटे तो तोरे मेहररुआ गलती बाटे। काहे आइ रही चिट्टा चढ़ावे हमें? ओका लागत रहे हम ओका मारी न पइबे। काहे न मार पइबे हम ओका? हैं? हमरा गुस्सा लागत बाटे, हमरा खुनवा खल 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 पाकत बाटे। रिस नाव के चीज हमरा अंदर वहाँ बाटे। बुआ, तू एतना दादागिरी त कबो करती नाहीं रहिउ, अब की आज दादागिरी काहे करत हू? हर वखत आवत रही तो हमरे मेहररुआ का ललकी दखिनहिया का हमेशा डांटत रही, गरियावत रही। अब की हमरे भयवा के जेली में पठइउ है, अब हमहू के बोलत ही, हमरे मेहररुआ के मारिउ है। हमरे समझ नहीं आवत है, तू पतोहियन के वरिया हयू कि भतीजवन के वरिया हयू, केकरे वरिया हयू? बतावा त, कम से कम कन्फर्म तब रहा कि दोनों का जियरा का दुश्मन बनी हऊ, हैं? जीव का काल बनी के आयु है का? देख बेटा, ना हम तोरे दुश्मन हयन, आ ना तोरे मेहररुआ के दुश्मन हयन। ए हमार भतीजा, हमार बाबू, हमार सगा, तो तू हमार बतिया एतना सुन लियो। हम चाहित है दोनों परानी में प्यार रहे, खुश खुशी रहो, लेकिन एकरी मतलब नहीं एक जने धोखा दिया, एक जने रुआवे फूट फूट के। हाँ, ये के नाते बीरेंद्रवा के हम मारब आज। का कहियो? गिरधरिया का जेल में भेज के तोहर पेटी नहीं भरा, अब बीरेंद्रवा के मारे का बोसरी लगायु है। अरे हमहू के जाए के बाटे अपने घरे दुआरे, कब तक यहीं रहबे? हाँ? मने हमहू के हमार जंगलवा याद आवत बाटे, हमार बगीचवा, हमें जाए के बाटे जंगलवा में। ये के नाते हम कहित बाटे, तोहरे एक ठो भयवा जवानी है, उहा बहुत ही फटकारी के काबिल है, मारी के काबिल है। काहे कि दू दू मेहरारू लाइके अपने मेहरारू के जिंदगी तबाह की, लड़िकवा का अपन बाप ही नहीं मानत, तब वो सबक सिखावे के बाटे, ताकि जिंदगी में अपने बुआ के जदि देखा है, तो हमें याद ही करा। बोला का चाहती हो, जंगलवा में जाबू कि अपने घरे जाबू? हाँ? चल ते नाई समझ पइबे। ए बाबू, जब तक हम प्यार से बोली था प्यार से, नाई ती हम जानत हई ही नचाए नचाए घुमाए घुमाए मारब। का कही बुआ, हमें मारबू? अगर तू हमें मारे कहत बाटी तो अब हमें मार लियो, मार ले हमें, लेकिन अब हमार बाबूजी आई हैं, हम बताइब उन्हें। कहब कि तोहारी बहिन यस किहिस, यस किहिस, हमें मारिस, मोटकी को मारिस, अब बीरेंद्रवा के मारे कहती है, गिरधरिया के जेल में पठाइस, अबहिन न पेटी भरा। एक मिलिक त जड़बे न किहे, जवनी बाटी हौ दुई चुरकहिया, झिनकनी। पक्का काहे हम जोड़ी बुआ, हमरे घरी का थोड़ी ना हुआ। चला अकिल त है तोहरे तनिक भरी, कौनो बाती नहीं। अभी खाबू, अभी खाबू नहीं, कहाँ जाती बाटो नाचती नाच। हाँ यार, हम खेते जाते रहनी, भुलाई गयन कि अभी खाबू, अभी नहीं खाहन। हमरे गुस्सा लग गए रहा बुआ, यही के नाते हम तो भुलाई गए रहन कि हम भूखे बाट। जाइत बाटे दादा, हम खाना खाया, खाना नहीं खाब त चल कैसे पाइब? हाँ, पाइप बटोरे खा, फैलावे खा, पानी चलावे खा, लियावा करावे के बाटे, और तय और अभिन बियावा काटे के बाटे। चला बिरेंदर का पेड़ बांधे के जुगाड़ त होई गा बाटे, बादी में आए के बांधब जाई, हमहू खाए वाई ली। चल हाली हाली चल, नहीं कि अब जानत नाई बाटे, एक लात पीछे से मारब, धमिलिया के जाबे अपने माई के गोड़े में गिरबे, त अपने मेहरारू के गोड़े में गिरबे। हाँ, बस तोहरे ये तो आवत है बुआ। तू और करे का चाहती बाटू? हमरे घरे आई के दादागिरी करत ही, ऐसे जाके अपने ससुररिया में दादागिरी करा, त जानी, आ तू है ना, वीर का बच्चा मानी। तोहरे मनावे बगैर हम परी नाई है, यानी तू हमें बीर का बच्चा मानो चाहे ना मानो, हमें नाई जरूरी है तुहे मनावे के। लेकिन हाँ बेटा, जे हमरे रिस लाग त यक्का लाती में अब चार कूद के जाबो। चार कूद के जाब? अरे हमरे कहे का मतलब बाटे चार बेरी छलांग मरबो, उछलबा जैसा फुटबॉल उछला, फुटबॉल। फुटबॉल होत बाटे बुआ। हाँ, चला, चला। आने का लखड़िया सगुन बतावे, अपन पिछवाड़ा कुकुर से नचावे। या बहिनी लोग, भैया लोग, भूख लाग बाटा, अब इंसान होई तो अनाज खाए के जिंदा रहे के परी। जाई हम खाई ले, तबले कि आप सब आगे के वीडियो देखा। और हाँ, चैनल का सब्सक्राइब कइ दिहो, वीडियो पे लाइक कइ दिहो, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। ठीक है बहिनी लोग, भैया लोग, हमार प्यारे प्यारे बाबू लोग। अब बनवरिया आई त हमहू के डांटी, ललकी के डांटी, आ साथे में दखिनहियो के डांटी। यही के नाते कही थी पतोह रानी, अब खाई लियो, खाए। हाँ, खाई लियो, काहे न खाती बाटियो? अब हमरे थरिया वाला लइके खाई ले, हम दूसर निकाल के कढ़ी के खाई लेबै। ठीक बाटे, काहे न तू खाती बाटियो? खाबू नहीं तो झुराई जाबू, झुराई के केकरे जंगरे बले चलबू, बतावा हमार रनिया। हे पतोही, पतोही, हे दुलहिन, हे मटकाऊ, बोलत काहे नहीं हो? सूतती बाटियो का ऐसे बैठा बैठे? अरे सुतही की बाटे त खटिया तनी बार सूती जाओ, लेकिन पहिले खाई लियो, खाए। नहीं तो जौन तहार एक ठो मरद है ना, उहे हमन का जिए नहीं दीहैं। आजा हमार सासू अम्मा, अंजा ताके का जियरा नहीं कहत बाटे। ऐसा लागत है अंजा हम नहीं खाब, अंजा हम ही खाई ले। इतना बेकार टाइम हमार चलत बाटे, पता नहीं काहे हमार पूरा थुथुनवा दुखत बाटे। पिरात है ऐसन जैसे लागत है ऐसे छूबै ना तो जैसे पाका दुखाई हमार सासू अम्मा, पाका दुखाई। उहा जौन हमार नंद ही बादारा न हूँ, अनहु बादारा न हूँ, भतारी कटा आए खबरे पतोहा के मारी के, ओकर हुलिया बिगाड़ दिही, मने मुँह के नक्शा बिगाड़ दिही। देखब, जैसे लागत ये हमारे पतोहिया केतनै बीमरही है। रह दे सासू अम्मा, बुआ कौन गलती रहा, हमारा गलती रहा, हम ही गए नन्हे चढ़ाई दिहन, तब मारी। अब जाहिर सी बात है, मनई गुस्सा लाग रही, मनई के आगे जाए कूदबा त गुस्सा तोहरा ऊपर उतारी ना। अरे ऐसन गुस्सा का माचिस का तीली जराई के आग लगाई थी। हाँ, नहीं तब फूक दी फूक, बड़ा गुस्सा उनके फपाटई। अरे इतने जब गुस्सा आवत है अपने लड़कन परिकन का मारा जाए, अपने घरे दुआरे लड़ाए, हमरे घर आए का दादागिरी करत बाटी रे पतोहिया। ए जीजी, सासू अम्मा सही कहत बाटी, वनके न बहुत नखरा होइ गया है बुआ के। एक दिन खाना न पूछा, अब देखा आज छाती पे चढ़ गई हैं। जैसे लागत बाटे उनके बापे घर हुए, तो हमन के घरे दुआरे नहीं हुए। अरे ऐसे बिटिया अपने बापे घरे जा रहा ही लागाई ना, तब तो बेटवन के कोनो गुंजाइश ही नहीं। ए बड़की मम्मी, बड़की मम्मी, आ खाई ले हमार बड़की मम्मी। ए बड़की मम्मी, हमरे हाथे दुइया पूरी खाई लियो। नहीं हमार बिटिया, तोरे लोग बैठी रहा, चुपाई मार मार खाई लियो। अब आज कल के जवानी है ना, बूढ़ी टूढ़ी, इनके लोगन के दिमाग उमाग नहीं रही गा है। चाहे जेका मारत हैं, चाहे जेका गरियावत हैं, जानत बाटी बूढ़ पुरनिया समझ के हमें सब छोड़ दी है, छोड़। यही की नाता फालतू का ना बहस करो, चुपाई मार मार खाई ले। अब जब हमें भूख लागी तो हम खाई लियबे। ठीक है, तो हमरे खाई लीती बाटे, ललकी दखिनहिया खेतवा जाए के बाटे, हम नाई जाब, हम गाय गोरू देखब, तब मोटकी पतोहिया तोका भूख लागी ना काढ़ी के खा पाए, तो हम बताई दे, हम काढ़ी के दई देबे तोका खाबवा ना। वैसे हमार दखिनही पतोह खाब त बड़ा नीक बनावत है, इतना मस्त खाब बनावत है टापी का कि खाई लिया पलियट चाटी का, थरिया चाटी। वाह, वाह, त हम्मै कहत रहे तोहरे लोग कि चहिया नाई हमारे बड़की जीजी पी हैं, त खबवा खाई ली हैं। अब देखा ही है, देखा, ए मटकी, देखे, सगलकिन का देखे तोरे, बैठ के अपना चापत हैं थरिया भर भर भरी, आ तू का देखे, ठेंगा देखाई दिही हैं। देखती है? अरे अन्हरी, अन्हरा तोर हित नाई है, त काहे अन्हन के लइका बहती बाटी है? बड़े जाने तोहरो खनवा दई दी, खाबा काढ़ दी बड़े जाने। हाँ, हमारी खनवा काढ़ दिया कि हमारी करियजा या काढ़ लिया तोहरे लोग। तोहरे लोग ना ऐसन किस्म का इंसान है कि केहू का हित नाई है, बस सामने वाले का मीठ मीठ बोली का फुसलाई लेती है, बहकाई लेती है। ना परिउ, ना परिउ हमरे साथी, ना तोहरे लोगन का ना हम कब्बे आपन समझबे न करते। चला, चला, भूख लाग हुए ना, त आई का चट पट कइला, तू चाट लिया के थरिया लाई का। बड़े आ है यार, मने देखती हो, नंदा देखती हो, कैसे बकर बकर बोलत है, तू काहे न कुछ बोलती? आ हम का बोली भौजी, हम का बोली, देखी त बाटा, एकरा बहुत गुस्सा लागी है, अपने मेहरारू पर से लड़ती बाटा, ई देख के त हम बहुत खुश बाटेनी। आ जाहिर सी बात है, मर्द अपने मेहरारू खातिर लड़ी त अच्छा रही ना। वाह बुआ वाह, मर्द मेहरारू खातिर लड़ी। ए बुआ, कहिया तू इतना सोझ होई गई दादा? बुआ कहना कही के बतिया न टारे के कोशिश करव, बतिया ना बदलव। चुपचाप आपन थरिया छोड़व खाब, अब निकार निकार हमरे मेहररुआ कह दियव। हमार मेहररुआ दुबरात जाती है, तुहई का लागत है तनी गोल मटोल हमार मेहरारू अगर दुबराई जाई त कऊ नीक लागी? नीक नाई लागी। अबहिन हमार मेहररुआ ब्यूटीफुल लागती है, सुन्नरी लागती है, पीटी लागती है। पीटी नाई होत है बड़े जने, प्रीटी होती है। देख ले, देख ले मटकी, देख ले, जौने सपन के त पाले है ना, उन्हरे खुद तोका डसे के कोशिश करत बाटी है। अब हम्मा बतावत यहाँ का होत है और का नाई होत है। अब बुढ़ापा में हम्मा इन्हरे पढ़इहाँ, हम्मा स्कूले भेजिहाँ, जाबे हम पढ़ाए। लागत है ना दादी, बड़के पापा के लाग बाटे बड़ा भूख, यही के नाते आइन है, उनका भुआते हैं। हे बड़के पापा, लई लिया ना, लई ला, तू खाई ला चार पूरी, बड़ा नीक सब्जी बनाई है हमारी काकी। इतना नीक तरकारी तू खाबो ना, त तहरे मुंह में पानी आई जाई, पानी। आ। ए बहिनी, बहिनी और सलोनी, बड़े के बीच में ना बच्चन का नाहीं बोले के चाही। छोटी बाटियो, छोटे बनि के रहो, खाओ पियो, पढ़ो लिखो, घरे रहो, कहूँ फालतू में जाओ ना। और हाँ, बड़न के बीच में ना बोलो ना, टांग ना अड़ावा ना, पकड़ पकड़ तुमहू के पटकब। हाँ, नहीं तो। वाह बड़के पापा वाह, काहे नहीं देते कि तुम्हें खाए के बाटे, बड़की मम्मी का लइका तू जरत बाटे, जरत खाली हमन का देता खाती। बड़की मम्मी के बहाना पाई के हमन का डांटत है, लेकिन बदले में मतलब वो तोहरी है बाटा कि तुम्हें खाए के है, तोहरे मुंह में पानी भरिया है, पानी। इतना रीस लागत है हमरे कि हम का बताई हे भगवान, एन्हरन का पल्ले हम पड़ गए या हमरे पल्ले एन्हरे पड़ गए हैं, हमरे कुछ समझ नाहीं आवत है। कहाँ हम चला जाई? हमरे मेहरारू का देखे भाली नाहीं करत है, न चाह के बनाई के दिहिस, और न खाब दिहिस के बनाई के। हमारी मेहररुआ इनके लोगन के लिए ना अभी नाहीं रहि गई, आपन गैर होइ गई, गैर। जब तक कई के दियती है, तब तक आपन ही है, आपन। दियती नाहीं है बेटा, दियती है, दियती। देख अम्मा, तहूँ दुई अखिया ही करे लागी बाटे। ओन्हरे दूनन का बाँट दिया है, हमरे मोटकी का डाँट दिया है, ऐसा थोड़ी ना चलती बाटे। बस होइगा झिनकुआ के पापा, होइगा, तो देख लियन तोहरा वाली। ई जौन हमार वाली आज तू करत बाटे ना, हम कुल देख लिया है ना, कुल सुन लिया है। यानी अब तुहें खाए के है तो खाई ले, तू हमरा पीछे काहे पड़ा है यार? कौनो जरूरत है कि उन्हरे दिहिन नहीं, या कौनो जरूरी थोड़ी ना है कि हम लिहन नहीं। होइ सकत है हमरे भूख ना हुए, हमारे मन ना हुए। अरे मटकाऊ, हम तुहें नहीं जानित, वन्हन का बचावे खातिर तुहू पैतड़मा आजमावती बाटियो। पैतड़मा नहीं होती है, पैतड़ा होती बाटा। अब सब जने हमें सिखावो, आवो, आवो, तोहरे लोग लइ लियाओ डंडा, हमें बैठावो, पढ़ावो, लिखावो, सिखावो, काहे कि हम छोट के बच्चा तो हइये हैं, सब हमरे बतिया में बस खामी निकारत है, खामी। मटकव नहीं तय, एन्हरे तुहें जहरी दइ दीहैं, तू खुशी खुशी जहरवो पी लेबू, कउनो बात ही नहीं। हम तुहें अब ना देखब ना भालब। जाइत बाटे हम खेते, देखित बाटे हमार बाबूजी खेतवा में करत का हैं, नाहीं खाब खाना पानी। लइ लिया तोहरे लोग आपन राज, लइ लिया पाट, लइ लिया खाब। चार ढारो, बहाई ढारो, दू दू थरिया खाइ लियो, तीन तीन थरिया खाइ लियो। हमें ना कउनो लेना देना है नाहीं तोहरे पचन से। आ मटका तोहरा हम फिकर अब नाहीं करबै। तोहार फिकर करित है तो तुहें इरिटेशन होती है ना, तो हुआ है। अरे, हे बड़े जने, हे जिज्जी के नाहीं मना बाटा खाई का, त तू ही खाई ला दुई कवार। हे बड़े जने। ए हमारी बेटवा, मने तू बूझत ही नाहीं हो घर का मामला का है, खाली आवत है टांग ही अड़ावे, त टंगिया में चोट लगबै करी ना। आजा बड़े जने, ऐसा तू भाग गया। अरे जिज्जी का नाहीं मना रहा खाई का, तू त खाई का जाते हो। आ जाई दे, दिन भर जाऊंगी पसाई जाई चरबी घामे में, त साझे के अइहैं त मंगिहैं खाबी तबौ न दिहैं। बहुत ही पदुरात हैं जतनै खाते हैं। ए मटका पतुआ, अच्छा ठीक बाटे, हम तुमसे माफी मांगी थे ना मटका पतुआ, सॉरी। तोहारी जवन मरद नाई है, आई के हम अतना सुनाए, अतना सुनाए, कहत है बुआ, तू हमरे मेहरारू का मार, जो हमरे मेहरारू का मुँह भरी खराब होइगा। सही कहते रहा, पूरा मुँह खराब होइगा। कउनो बात नहीं पतोह, जल्दिया ठिकाई जाई। भगवान के लिए हमें क्षमा कइ दिया। कउनो बात नहीं बुआ, हम ही तुम्हें चढ़ाए रहन पहिले। जाहिर सी बात है, चार चूड़ी जब मनई चढ़ाई जाते ना, तो मनई चढ़ी जाती है, चढ़ी। अरे हमार माई, अरे हमार दादा हो दादा, अरे हमार दादा, का बताई दादा, तबहिन तक ठीक ही रहा, फिर औकानी काहे पिराए लाग, हमारे अखिया पिराए लाग। अरे हमार दादा, केतना रुआजी, केतना रुआजी ऐसे ही रही। ई बुआ के कारण होत बाटे कुल जवन होत है, बुआ के कारण। बुआ जवन ही है ना, यानी का आदत खराब बाटे। हाँ, खाली हम कहे रहन मारा, हमें थोड़ी ना यकीन रहा बहिनी कि सही मरी है। मारी का हमारे मुंह पंचर कई के रख दीही। पता नहीं कहाँ के दमदारी के नानी आई है। अरे बहिनी, पता नहीं हमरे अखिया में का होइगा, फिर से फूलिया सूजिया करियाई गए। अरे हमार दादा, लागत है बहिनी आज तो एक आँखी से हम हाथ धोए बैठे नी, मतलब बहिनी धोए बैठे। जानत नाई है बहिनी लोग, भैया लोग, अबहिन हमरे बेटवा के बियाह नाई भा बाटे। सोचा आज का हमारे अखिया खराब होइगा, हम कानी होइगे नी अखिया आँखी से, तो हमार पतोहिया हमें ताना मारे, कहीं हमार बुढ़िया त कानी है, कानी। पतोही, हे पतोही, कहाँ हौ दुलहिन? हे दुलहिन! अरे हमार देवा, केतना नीक मोबाइल बाटे दादा। राम दे बहिनी, किरिया खा कहित बाटे, ऐसा जब मोबाइल रहे ना तो मनई के लगे मनई दुनियादारी छोड़ दिए हैं। जवन देखा ख मनोरंजन वीडियो, इही मोबाइल में देख लिए। भाड़ी मगा दुनिया, भाड़ी मगा दारी, दुनियादारी। आ आजकल के मेहरारू जौन चुगली करत रही, वन्हे मोबाइल चाही, वो मोबाइल लेके बैठा, कम से कम दो चार मनई चुगली करत त बच जइहैं। बड़ा नीक चीज बाटे। हमहू अपने पतोहिया से कहित बाटे, कहाँ से खरीदे है मोबाइलिया, हमहू खैती खरीद दे। इतना नीक मोबाइल है दादा, हिम केतना नीक नीक सीरियल आवत बाटे, सास बहू वाला मार पीट आवत है, लड़ाई आवत बाटे, केतना मजा आवत है। हैं? लेकिन बहिनी एक बात है, अरे सास बहू के लड़ाई जवन होत है, सास पतोह के लड़ाई, आँखी के हजूरे देखब बड़ा मजा आवत बाटे। मोबाइलवा में ओस मजा कहाँ है बहिनी? नहीं तब हम त कहित बाटे, अगर हमरे आँखी के हजूरे हुए सास पतोह में लड़ाई न, तब हमें मजा आई। हमें मिली जाए नमक पारा, आ चाय, नमकीन, खारी, गुल्ला, तुअसी बटरी। हम बैठ के मस्त चाह फूक फूक गरम गरम पीबे, आ नमक पारा खाबे, आ यहीं बैठ के तमाशा देखबे। लेकिन बहिनी, ऊ दिन ही नहीं आवती कबऊ। हाँ, नहीं त जवनी मिले सामने सामने देखे। का करी, हमारी पतोहिया त हमसे लड़िता नहीं, भतारी काटिन बहिनी। यही के नाते बहिनी लोग, भैया लोग, हम दूसरे के सहारे बैठी हन कि दूसरे के पतोह सासी लड़िहैं, त तनिक देखब मजा आई। अब हमारी लड़ती नहीं है, त हम कहाँ देखे जाई? तबलिक मोबाइलवा में देखी ना। हे पतोहा, हई जवन तोहरे मोबाइलवा बाटई ना, बड़ा नीक है पतोहा। हमरा उ जवन बटनिया वाला मोबाइलिया बाटे, वका बेचुआई दियो। हमा खातिर 2-4-10 हजार लगाई के नीक का मोबाइल खरीद दे, हम रुपया दई दियब। पतोहा, हे पतोही, हे दुलहिनी, हे, ये हरियन ताका दादा, तू मुड़िया हरियन घुमाई है, ऐसन लागत है जैसा नाराज हम नाराज। हे पतोही, पतोहिया, मटकी, हे मटकी पतोहिया, ताक त ये हरियन गे, आ मुँह देखाई ये बेका, देखा, मुँह देखाई वखाई के जमाना गए, बुढ़ाई गई भतारी काटे, मुँह देखाई त एक चाही तुहैं, अब तोहरे पतोह के बियाह शादी कर अपने बेटवा के, जानी, अब बुढ़िया से मुँह देखाई लेबू, मुँह देखाई। तबई त कही काहे न मुँह देखावती बाटे। ई त तोर सूज के बाटे अखिया अखिया गलवा वलवा रे। का होई के पतैया हड्डा छेद लिहिस का तू का? लागत इहा मुरतवा लहियानी बाटे शायद। गए रही होबू नानी हमारी, गए रही होबू तू, तू रे। नीक किहिस छेदी से। हाँ, ई नाई की बनवरिया और कौनो पठाई दी, कलवा अलवा पठाई दी तूरी निये। या ना हो कूदत कूदत मटका पहुँच जाती हैं। एक त हाथी शरीर बाटे तोहार, भागे लगबू तब भागियो न पैबू। जौलिक भागे के कोशिश करबू तौलिक दू चार मिले अच्छे दिगा होइहैं। हड्डा वड्डा नाई छेदी से सासू अम्मा, वह जौन बुआ मारे रही, ठिकाई गए है, फिर से फूलती है, फिर से करियान है अखिया। लागत है सासू अम्मा हमारी अखिया चला जाई। अब हम एक आँख से अंधी होई जाब, हाथ धोए बैठब एक हाथ से दादा। अच्छा, मतलब अखिया से हथवा नाई धोइबे, हथवा से हथवा धोइबे नाई? अब हाँ सासू अम्मा मजाक करे के टाइम है नाई। अभी हाथे से हाथ थोड़ी ना धोई जाती बाटे, मुँह से निकरी गए होई पानी से हाथ धोई जाती बाटे। ओते हो ओते, हम सीरियल देखत बाटा, बड़ा नीक का सास पतोह वाला लड़ाई वाला वीडियो है, देखबे तहूँ देखबे। यहाँ देखत बाटी कि हम अनहरानी हन, यन्हे सास पतोह का लड़ाई बड़ा नीक लागत बाटे। अच्छा ठीक बाटे, घुसकाओ नानी, घुसकाओ, नहीं देखे तोहरे मना कहती बाटे, ना देखो, हम अकेले देख लिया भाई। तोहारी अखिया जवानी है ना, ठिकाए जाई ठिकाए। हाँ, बर्फ मंगाई लिया, अब सेक लिया अखिया, बर्फ ना हुए ना, त जा चुपाई मारी के डॉक्टर के देखाई के आँखी के दवाई लैला, नहीं त काम करा आँखी। अरे दादा, रे हमारे पतोहिया, इ त दलिया में एक चिम्मच अलग से नून मिलाई दीस अपने ससुइया के कटरवा में। आय रे हमार दादा, इ त बड़ा दिन होइगा अपना घरी मनाई भा है, जब वह चंपा बसंतिया रही त ऐसन होती रहा। करे पतोहिया, इहा कुल करे के चाही घर में, ताकि मने मनइन का मन लागी रहा है। ए नहीं त ना ते बोर होई जा, बोर अच्छाई का नाटक करत करत। मतलब कि तू नाटक करती बाटी अच्छी मने का नहीं सासू अम्मा? नाटक करते बोलाई ललकी दखिनहिया का। अभागा का ललकी दखिनहिया का बोलाइबू? नाटक ही नाई करीती बाटे, लेकिन जब चंपा बसंतिया रहती रही तो उन्हन के चढ़ाव में आई जाती रहन, त तनिक तोहरे लोगन से बाज लेते रहन हमहू। लेकिन अबहिन उन्हरे हई नाई है कि नाते उन्हन का याद करीती है, पता नाई कैसन उन्हन के ससुररिया में कटती बाटे दिन। इतना नाई तुम्हें रह जाती बाटे तोहरे बिटियन बगैर, ते काम करा तो बिटियन का बोलाई लिया, या तो जा भी बिटियन के यहाँ रहो जा। हम यहाँ सब उल्टे जवाब दियती बाटी। हम मोबाइल देखी थी तब बिटियवन का याद आवत है, यहूँ नंद बाटी। एनहू है नानी हमारी, या नहीं तो। गलते सलत सोचती रहती है बहिनी, गलते सलती। एकरे दिमागे में ना, दिमागे ना भूसा भरा बाटे। एका हमेशा लागत है बहिनी, हमेशा कि लागत है हमार बुढ़िया खाली अपने बिटिया का मोहाती, अपने बिटिया के बारे में सोचती है। लेकिन नाई जानती गंगा रानी का बिटिया जवानी है ना, जे वन्हे मानत जानत है, खाली वन्ही के बारे में सोचती बाटी। सामने वाला अगर हमारी हित बाटे, तो ओके लिए हम अपने बेटवा का जेल में पठुआई सकिते है। अरे पतोहिया, हे देख, एक पतोहिया अपने ससुइया कोरियन से बोलती बाटी। लागत यह पतोहिया नीक बाटी रे पतोहिया, देख तनी केतना नीक लागती बाटे डरामावा देख। काहे न देखती बाटी सास पतोह का लड़ाई? वाह, वाह, वाह। अपने बेटवा का जेल में पठाई का माई, देखती है सास पतोह का लड़ाई। हई देखो, नहीं डरे है तनिका इनका लोगन का दियही में। इनका लोगन का ना अपने सीधा परी का हम फायदा उठावे दिहन, त उठावत गई, उठावत गई, उठावत गई। उ त गाँव में एक ठो कहावत है, कहावत है बहिनी कि अगर उंगरी पकड़ावा मनइन का त मनई पूरा हथवा पकड़ के उखाड़ दियती हैं। हाँ। मतलब कि बहिनी पहुँचवे पकड़ लेत बाटे, पहुँचवे। हाँ, देखती नाहीं है सास पतोह केतना नीक है गच्ची है, ड्रामा देखती है, सीरियल देखती है। हमरे मरद का जेल में पठाई का, यानी कई लोग केतने अच्छे से बोलत बतुआती है, नीक नीक रहती है, जैसे ही लागती बाटे कुछ भइबे न किहा है घरा में। ए, ए सासू मम्मी, सासू मम्मी, यहरियन ताका तो, ताका यहरियन, तोहरे लिए ना, तोहरे निगइयम खाली तीन पतोह ही, तोहरी बिटिया हई, आ तोहरे पतोह के लड़िके हैं, ना तोहरे लिए तोहर बेटउआ हित बाटे, ना हम हित हन, ना हमार बेटउआ हित है। जब से एकर बाप जेली में गए, तब से भल भल, भल भल, भल भल, भल भल बेचारा रोते है, लेकिन एकर चीख, एकर पुकार, एकर आह तोहे सुनाए नाहीं देत बाटे सासू मम्मी। तोहरे दिल बाटे अंदरवा कि पाथर। का बहू रानी, पतोह रानी, हमारी पतोही, कौनो ऐसन लागत बाटे हमें कि कुकुर भूकती है। आय, चुप करेबू पतोह, चुप करेबू कि नाहीं? अब भूकै दिया, कुकुर का काम हुआ भूके का। तू है सासू अम्मा परेशान करत हो खाली खाली। ए नहीं तब, अब चुप कराई जाई, कब कर मुँह बानी हम। तू अब ज्यादा बोलती दादी, हद पार करती बाटे, हमरे पापा के जेल में डाल दियो है। ए दादी, तू बहुत ज्यादा अपने आप के हम बनत, याद रख, जहिया हमरा पापा के नावे वही जमीनी जाई जात, वही दादी हम तुआ छोड़ब नहीं, बख्शब तो बिल्कुल नहीं। जवन तहारी करतूत बाटे ना दादी, तू भीख मंगबो भीख, 1 रुपया तोहरा कटोरा में डालब नहीं, हाँ नहीं तो। ललका दखिनहा, ए दुलहिन, दुलहिन घुघटा जुल्फा पतोहा, कहाँ हयो? कहाँ हयो है? आवता, आवा। हैया दुई मिला आके कान का भू, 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 कई का भूकती हैं? हैं? दिमाग खाई लिया है, डिस्टर्ब करत है, डिस्टर्ब। देखत है, इतना नीक का सीरियल देखी तो बाटे, सास पतोह के लड़ाई होत है, हुज्जत होत है ढेर कुल्ले। ऊपर से आके अंधरा हुज्जत करती बाटी। हमें नीक नाहीं लागत है, अंधरा हमें डिस्टर्ब करत है, जानी तोहरे लोगन। रात भर हम जागा, फिर तोहरे लोग परेशान होबू दिन में। हाँ, अगर ऐसा परेशान करी है ना, तो दिन भर हम तर मार के सुतब नहीं, जब बिया बाल देखा, तोहरा ही लोग दौड़बू, फिर यही अकेला ठिकाने पर नहीं तो आओ हमरे वैसे बुआलाओ। का हो सासू अम्मा, का हो, क्या हुआ तुहाँ परेशान करत बाटे, बताओ तो खाली। देख समनवा देख, लठिया केकरे हाथे हो, तोहरा लोगन के आँखी में मोतियाबिंद न होइगा, छिटकी पड़ गई आँखी में, न बिलगाती है नानी लोग, देखती हो लाठी लेके आई है, हमें धमकावती है हमें, तोहरे लोग अब न बोलबू अपने बूढ़ा कोरियन से। हा, हा, हा। हई देखा, ई त अत्ते कई दिही है अब तो। लाठी देखावत है, हमरा घर का मुखिया के लाठी देखावत है। तुहे का लागत है, तोहरा तनिको डरी ना है देही में, त हमरा निका डरी नाहीं है। अरे तोहरे लोगन के देही में डरी है या नाहीं है, उ हम नाहीं पूछित बाटे। ये से लड़ाओ, ये का मुँह तोड़ जवाब दियो। आज कहीं हमें लाठी देखावत है, बिहान के तोहर लोगन के घर से बैलाई, हई पिल्ला भरे के कहत बाटे, जहिया तोहार जमीनिया जजता हमरे पापा के नमवा भा वहिया तोहे हम भीख मंगाइबे। कटोरन तोहरे 1 रुपया नहीं डारा भाई, पिल्लवा कहती है, इहे नरे सिखावत हिन, तबे त कहत बाटे, या त दूनो बतुआत होइहे, तबे त ऐसा कहत बाटे, नहीं त बड़ा ई का जाने दुनियादारी। मरद जेलिम गा बाटे, बेचारी का करे, का करे, अब नाई ठीक अपने से रही, काहे कि ठिकानवे न रही जाई। अरे त टेंशन न ले, तुहू के जेलिम जल्दी डारब, बस तोहरा खिलाफ यक्का सबूत मिले। का? हम्मे का कहती बाटू सासू मम्मी? मतलब, ई जौन तोहर पतोहिया ठाड़ी है, उ तोहरे लिए ना शान शाही बतावती है कि दुश्मन हुई तोहारी। हैं? तोहरे आँखी के हजूरे तोहरे बेटवा के जेलिम पठुआई दिहिस, एकर ना जवन दिला बाटे, पिघला नाई, एकर दिला पाथड़ी का हुआ, पाथड़ी। टस से मस नाई भई से, कहत त नावे का हुआ मेहरारू, बिहल मेहरारू हुए। हमें तक सब जनी कहत सगाई आई, सगाई आई है, भाग के आई है, लेकिन जवन बिहल की ही तवन त तोहरे बेटउआ खीती नाई ही, त हमहू ना हिती रही, हमहू दुश्मन होई जाई तोहरे बेटउआ। हे माई, हे दखिना हो, तू ऐसा खाली डोलबू, हैं? डोलबू, ओकरे हाथ में लाठी बाटे, जब मारे लागिस त हड्डी ढील कई दी। नाई गई तू लाठी वाठी ले मुंगरा उंगरा, हैं? कल लोग बैटवा ले लो, बहुत मजबूत बाटे, बैट बनवाई ली से 200-400 दई का, बड़ा महीन बाटे। महीन नाई बाटे सासू अम्मा, मोटी बाटे, मोटी। अरे चाहे जवन हुआ मजबूत बाटे, अगर एक बैट परी ना, त नानी का नानी याद आई जइहैं। जा, जा ले आवत, ई लाठी देखावत है, का लागत है हम अकेले हैं, हमार मोटकी पतैया अकेले ही, मोटकी पतैया तनी भर मारी खाई गई हमरे नंद के हाथ है, मनो भतारी कटवाई का घर में हमरे जहर का बीज बोई है, हमरे पतैया के मारे बगैर का जरूरत रहवन है, हैं? मारी का हमरे पतैया के सुताई दी। सही में लागत है हम गलत किहन, बेचारी का का गलती रहा, हम मोटकी का, वो के मारी का हम सुताई दिहन, है नहीं तो। तोहरे लोग लावा लाठी, आ लावा डंडा, मारी के एका हारी के फेंक दियो। भतारी कटियाई का, कलजुगैया हमें सीरियल नहीं देखे दिहिस। इतना बड़े दिन बाद हमरे पतैया के तबीयत खराब है, हमें मोबाइल मिला है देखे के। ऊपर से आई के अमाई, कहती बाटी यहाँ से नाई हुआँ से। हमारी बेटवा है तो का से हमारी बेटवा, जे गलती करी, उ गलतै रही, उ सही नाई होइ पाई। हाँ, परवरिश तो हम नीकै दिहे हनी, लेकिन अब दुनिया के देखी देखा तोहरो लोग खराब होइ जाओ, तब हमार कौन गलती? हम तो कबो नहीं सिखाएन बेटवा, चाहे दूसर बियाह कइ लिहो, तीसर बियाह कइ लिहो, और चाहे दूसरे मेहरारू से लड़िका पैदा कइ लिहो, तो कबो नहीं सिखाएन, तब तो हमार बेटवा किहिन। अब ये अम्मा हमरे संस्कार है, कवन गलती बाटे? हाँ, कवन गलती बाटे? जाओ, हम तोहरे लोगन के कहित बाटे, न आव देखा न ताव देखा, पटक के का अच्छा खूब मारि के देखा। देखा फिर करती है दादागिरी, एकर कुल दादागिरी एकरा पिछवाड़न डाल दिया। बहुत ज्यादा अपने आप के हम बरती बाटे। हाँ, आइरू गैरू न तू खैरू का बिटिया हमरे घर के आई का हमरे घर मा दादागिरी देखावत, इनके बापे घर हुए, इनके बापे दुआर हुए। लियाओ, आई चली गई, हमरे अखिया के बारे में त सोची नाई हमारे सासू अम्मा। एक ठो सीरियल इन्हें जब मिली जाती है देखे ना, त दिलौ जान से देखती बाटी, जैसे लागत है बस करो हकीकत हुआ, स्क्रिप्ट नाई हुआ ऊ। ए जीजी, देखै दे सासू अम्मा का, सासू अम्मा के देखै दे, तू सूतो, बाकी चुड़ैलिया का ना, चमगदड़निया का हमरे हवाले कइ दे। अब्बे देखा, मारी का हम एकर बुलबुलिया पकड़ के उखाड़ ली, पकड़ के ना तोहारी हम नकुना टेढ़ कइ दे मारी। आ तोरे एतना दम है, आ हमसे लड़ि के देखा, आ भतारी काटा, तुहे का लागत हम तुमसे डरा? अच्छा, त तुहे लागत है हम तुमसे डराब? ऐसन मारब, ऐसन मारब, ऐसन मारब, ऐसन मारब ना। अरे अगमो बुआ ले, अरे हम मारब, बस बहुत मारब हमार जीजी, बहुत मारब। आ गए हम, आ गए, आपका दिल चुराने आ गए। बोल के मीठी मीठी बातें, आपको अपना बनाने आ गए। हमहू सास पतोहा मिलके आज धमाल मचाने आ गए। आ गए हम, आ गए, आपको अपना बनाने आ गए। हेलो हमार प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, कैसे हो आप सब? बहुत दिन बाद बहिनी लोग, भैया लोग, नाम वाला वीडियो बनावे जाइत बाटे। माने कि हमारी बाटे कि हमारी पतोहिया आप सबके नमवा बोले जाती बाटी, तो आपन आपन नाम ध्यान से सुनो, ठीक बाटे? बोल रे पतोहिया, बोली, अब अबियरी ना करी। सासू अम्मा, आज तू ही शुरुआत कर दिया तब। बहिनी लोग, भैया लोग, जो हमार पतोहिया कहते है, तो काहे ना हम ही शुरुआत कर दी कि नहीं बहिनी? हाँ, तो चलो आपन आपन नाम सुनाओ। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, वीडियो शेयर करे के ना भुलावा जाई, चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाई, वीडियो के लाइक कर दिया जावा जाई। कई दी है सासू अम्मा, कई दी है। अब तू बोलो ना मौत तो। हाँ ठीक बाय। हाँ तो सुना बहिनी लोग, भैया लोग, सुशीला कनौजिया जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। संगीता विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से धन्यवाद। सुप्रिया जी, आपके शुक्रिया। साधना मिश्रा जी, आपके धन्यवाद। आरती जी, आपके भी शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। धीरज तिवारी जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। विनय यादव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। दिनेश राम जी, आपके शुक्रिया। कुणाल जी, आपके धन्यवाद। मोहम्मद आलम जी, आपके भी धन्यवाद। सिया राम जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। Thank you so much बहिनी लोग, भैया लोग। शीला मिश्रा जी, आपके शुक्रिया। अलका जी, आपके भी शुक्रिया। रूही शर्मा जी, आपके धन्यवाद। रीता पाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। बिपेंद्र कुमार जी, आपके धन्यवाद। कल्लू प्रजापति जी, आपके शुक्रिया। अलका चौबे जी, आपके भी शुक्रिया। रोशनी विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत धन्यवाद। अमरदीप जी, आपके शुक्रिया। अनन्या जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। सूर्य सिंह जी, आपके शुक्रिया। दीक्षा राठौर जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया। राजेश जी, आपके शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके भी शुक्रिया। गुड़िया तिवारी जी, आपके धन्यवाद। भारती देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। विकास निषद जी, आपके धन्यवाद। सुरेश कुमार जी, आपके भी शुक्रिया। कुलदीप कनौजिया जी, आपके धन्यवाद। अब्दुल खान जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। राधिका पांडे जी, आपके शुक्रिया। सीमा देवी जी, कृष्णा जी, भी बहुत बहुत शुक्रिया। उम्मे कुलसुम जी, राजेश गौतम जी, धन्यवाद। आपके अयान चौहान जी, तनवीर जी, आपके भी शुक्रिया। माया देवी जी, आप सब लोगन के भी बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, इहे एतना नाम रहा जवन की हमार बड़की जीजी, ललका जीजी, हमार सासू अम्मा और हम, हमरे सब जनी मिलके आप सबके नाम बोल दिया गवा गे बाटे। अगर केहू के नाम भूले होई तो बहिनी लोग, भैया लोग, आपन नाम कमेंट कइ दिहो। अब देखा यहारी त वीडियो बराबर आई, कहि दीत बाटे, यही के नाते नाई आवत है, उ होई जात बाटे, जानत नाई हम मुसीबत। त ठीक है बहिनी लोग, भैया लोग, आपन पूरा कोशिश करबे, वीडियो आई, जरूर आई। वीडियो देखो, आप सब खुश रहो और अपने घर में रहो, सही सलामत रहो, हंसत खेलत रहो और हाँ, बरसात के मजा लो। बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब खुश हो तो हमहू खुश हैं। आप सबसे बस इहे कहे चाहित बाटे, अगर केहू के नाम बच गए है तो आपन नाम कमेंट कर दिया जावा जाए, आप सबके नाम अगले वीडियो में बोल जाई। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, प्यारे प्यारे बाबू लोग, तो आप सब ना आपन आपन नाम कमेंट करके चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और हाँ, जानत हो, वीडियो के शेयर कर दिया जावा जाए और प्यारा प्यारा कमेंट करे के ना भुलावा जावा जाए, ठीक है? बूढ़ पुरनिया के बात मान ले चाही बहिनी लोग, भैया लोग, आप सब मान लियो, भले हमार पतोहिया नाई मानती हैं, हाँ नहीं तो।